अब चला, जानते हैं। चल जाए अब? हाँ, होई बा। चल, चल। ना निकली, मारू करा। ससुर गैस निकालत है। निकल गए, चला। चल, भाग, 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 चला। पूरा जंगले में, चारों ओर खेते में सब जवन है, हग हग गन्हवाइ देहे बाटेन। अब हम का करी? हमका बिल्कुल साफ एकदम चिक्कन जगह चाही, और हमका ओस मजा नाहीं आवत। अब चलते कतौ बढ़िया जगह मिले जहाँ ना, वहीं देख के करब। अब चली बढ़िया जगह देखी कहाँ बा। हाँ, अब जवन है आनंद आए हगई में, एकदम साफ सुथरा, न कौनो डर हियाँ, न जवन है कौनो कचड़ा, न गन्हाए के। बागी में जवन है सारे पूरा गाँव वाले हग हग जवन है गन्हवाए देहे बाटेन। एकदम जान ला फर्स्ट क्लास, एकदम मस्त। अब यहीं रोज आओ। कौन है रे? हमरे मड़हिया भगत रहे, कुकुरा है नदी गाड़ा। कहाँ? कहाँ भगबे? कहाँ? कहाँ? हे माई! अम्मा हो! ए अम्मा! अम्मा! ए अम्मा, जल्दी आवा! अम्मा! ए अम्मा! का हमारे है? मड़हिया पे की लड़किया चढ़ के हगत रहन, कहाँ रही गिरहू बुलावत रहे तौ। अरे तो चिल्लाने हम दौड़त दौड़त आवत है, कवन रहा हगत रहा? अरे जानता हूँ, रमेशवा के बेटवा रहन हा। रमेशवा के बेटवा? हाँ। अरे उनका नदी गाड़ू कतौ जगह ना मिला। हम लौकी बोए है, हमरे आइक मड़हिया भगत हन की रहो। आए देखत बाटू अंधेर के सोई गयो बाटे, मतलब दिन दिने आई आई केहू छते फक देही, केहू मड़ही फक देही, केहू घरे में। इनका नदी गाड़ू के ना आ जाई, हम चली थे इनके बाप से ओरहन देई थे। हाँ, चल के ओकरे बाप से ओरहन दाना। नदी गाड़ू अपने घरे चूल्हा नाई हगतन जाए के दूसरे घरे आई हन, चिकने चिकने हगत हैं। अब हम लौकी तोड़े बहाने ना आए, तेका देखे न पाई धक्के चल। अरे राम, आती कई देहे दहिजरा क नाती, बतावा, समय बाग परी बाटे। उनका दहिजरा क नाती बागी में नाई हगई गए, नाई है हमरे मड़हिया पे हगई चिक्कन देखी के। देखा तो बाटू एकदम अंधेर मचा, एक काम करे, चला उनकरे घरे ओरहन लइकी तो। चला जल्दी चला। चला। ई बतावा, गजब अंधेर कई देहे बाटेन। आज तक तो हम देखे रहे कुल दुआरे मुहारे खेते बारी हगत हन, लेकिन ना अब छनियो पे चढ़ के हगई लागे नी, पहली बार हम देखे हैं। हाँ, और यहो सुनीला, अगर उनके घरे ओरहन लइके ना जाबू ना, ओरहन ना देबू ना, त काल के आके तोरे घरे में तोरे चूल्हा में हग देही, समझू? चला देखी त कवन हगे से, उनका तो आज हम बताई थे, उनकर गाड़े काट लेब हम। बाबू, हमार बार बांध देतउ। अरे, हम ब्यूटी पार्लर वाला ही, जौन तोर बार बांधब। पार्ले वाला नहीं, पार्लर वाला। हाँ, वही, वही, वही। रथ के डिजाइन वाला बांधा, खजूर चोटी। खजूर चोटी, पढ़े लिखे के नहीं, बस खजूर चोटी बनवाऊ। अरे बांध देता ना, का फालतू बकवास करता है? पानी। केस बेटा ना, दौड़ो, दौड़ो, सर, घर मिल गया। पता नहीं, पगलाए के होई, वो पागल रहबे करेन है। पागल ऐसा ड्रमो ढकेल देस। ए, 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 रमेश। हाँ, का? तोहार बेटवा कहाँ बाटई? हमार बेटवा का भा? अरे, जाए के हमरे छानी फेंक के आवत हन है। छानी फेंके से? हाँ। अरे, हगबे करे से और का करे से, हाँ? देखो तो पता हूँ। ए बिट्टी, ए, घरे में ना हमार लड़किया। घरे में नाई बिया। हाँ? घरे में नाई बिया। नाई या, यहन का हेरत हूँ? हे माई हे। तू बतउबा कि नाई तोहार लड़किया कहाँ बाटई? अरे हम बतावत बाटी, हमार लड़किया घरे नाई बिया। हम अपने छानी पे लौकी बोए ही, आ जवन आए वहाँ पतोह गई पिछवारे देखे खातिर, ओही पे बैठ के हगत रहन है। हगत रहा तू, ओकर भी ओरहन लेके आई बेटू, हैं? ओरहन न देई। अरे बाबू, जनबो ना, आजकल के मेहरारू बस हगे रहन छानी पे। इहे छोट मोट बातें भी तो हो ओरहन लेके आओ तू, जा सितारा भौजी, जा। अच्छा, कहा तो तोरा मुँह में हगे होते तब सही रहा ना। ए, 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 पागल नहीं के, अपने पतोहू री संस्कार सिखवा। हमार बेटवा अबे तोहरे छानी भागे नाई बाटे। हे रमेश काका हे। हाँ। तोहरे बेटवा हगे बजाने, डेब्बा देखत है, अबैया फेंक के गवा बाटे। कहाँ बा, कहाँ बा? नहीं तो दिखाओ, कहाँ बा? देखो पीछे देख डेब्बा। अरे झगड़ा नहीं कर। ओमे में कइयो डिब्बा बाटे, उ तेल एक डिब्बा है। हमार बेटवा 3 दिन से बाहरे बाटे, आई नन घरेन। 3 दिन से बाहरे बा? हाँ। जाई घर में देखी हिल के। का करे हमरे घर में हिलबू चोरी करे यहाँ? चोरी ना तू सब कर, हम सब चोरी वोरी नाई करे, हम सब बहुत सभ्य इंसान ये देखा भौजी। अरे सभ्य हो तू ना, रिस खागेन बा, ओकर ओरहन ना लेके तू जानो। चला ठीक बा, जाए दे माई। जैसे जना दिन करे चूल्हा में जाए खाक दिन बाटे, छानी में तो हगे बाटे, ओकर ना पाथ के ऊपरी बने लियो, फिर लगा दियो। तोरे ला शर्म लागत है, का बोलत है? हम जौन बोलते ही सही बोलत बाटी। सही बोलत है ना? हाँ। एकदम सही बाटे ने? हाँ। चला ठीक बा, याद करे रहा तो हूँ फिर। का याद कर रहा बा? हाँ? का याद कर रहा? याद करे तोहार बेटवा अगर दिखाई जाए ना तो ओकर हम गोड़ काट अरे भौजी, जा तू। जा, जा, जा। जाए दे माई, चुप रहो, चल। हाँ, ठीक बा, जात बाटी है। बतावा हा, खेते कियारी ना जाए खगे, आई हमरे छानी फका। ए भौजी। हाँ, अगर घरे में होबा ना, तो खड़ाई फूक दे, बरी जाबा। अरे हे, हे, अरे, जा भाभी। जा अपने घरे तब फूकू, आई यही नहीं। यही नाते सार दौड़ दौड़ घर में हिल गया है ना? हाँ, केहू छानी प हगत है, केहू चूल्हा में हगत है, ई कौनो बात है ही बाबू? एकरे सारे के एक पैसे के सहूर नाई बाटे हैं। चल घरे में देखी तो बताई, चल, चल। आवत हो। बैठी हो। हाँ? आउ। बोलाया है? ए, कहाँ बाटे सारे, हाँ? कहाँ लुका बाटे? बाबू, वह बैठे हैं, वह पंखो पे। अब यहाँ कहते ना, पंखो पे बैठे बाटे। यहाँ सारे छुपा बाटा, हाँ? यहाँ छुपा बाटा, उठ। काउ कहि के आइ बाटे रे? काउ कहि के आइ बाटे? उठा था सारे पीटी। ए, काउ कहि के आइ बाटे रे? हाँ? कुछ त नाई बाबू। जैसे करे पेट में 9 महीने के लड़िका बाटे, ऐसे उठत हन। ससुर ने तो कुछ नाई करे बता, बिना कुछ करे नाई झगड़ा करत रही उसी तरह। बाबू, कुछ नाई किए ही। कुछ नाई करे, पीटी सारे तोका हम। बाबू, तोरे सेटिंग कसम खा के बोलत ही। सारे हमरे सेटिंग कसम जिन खा, मर गया तब। बाबू, कुछ नाई किए ही। कुछ ना करे, हाँ, कुछ ना। काउ कहि के आई है? बाबू, उनके मड़ई थोड़ा हग के आई है। सारे उनके मड़ई प हग के आए, तोका और कतौ जगह ना मिली, इतना बड़ा जंगल बाटे, वहीं नाई हग पे जाए, ओकरे मड़ई प हग के आए सारे। अब बाबू, जान दिया, जंगले में बागी में ना, चारों ओर सब हगे, पूरा गन्हात रहते, साफ ना बा। उनके मड़ई साफ रहा, अच्छा लाग हमका, वहीं हग के चला आए तब। उनके मड़ई प हग के आए सारे, हगवे के ऊपर तोका हग देख चाहत रहा, लेकिन ओकरे मड़ई प ना हगे चाहत रहा। आए के बहुत लड़े हमसे। बाबू, पहले हमारे के बात सुना। हाँ। तू के सिंगा सार कहते, तोरे बहनी बियाह इनसे भव का? अब है पीट दे तोका पट से, जानू? हाँ। अब जानते हैं बाबू, हाँ। गाँव में जितना मड़ई रहे ना, अब सुबह जाए के रोज हम कुल कइ के आउब। अगर रोज कइ के हुआ ना, कौनो पकड़ी ना, गड़िया काट लेही सारे, हम तो पहले नहिया दे, तो हमार लड़के ना हो। हाँ। जौने हम बच जाए, तो एक ले सारे मार जाए। कइ के ना हम भाग जाब कलकत्ता, पकड़ा तू जाबा। हाँ, ससुर ने तो पकड़ा हम जाब, पकड़ा तू जाबा, जानक न्याय। अच्छा। हे करियो, ज्यादा तोहर नौटंकी बढ़त, बताइ देत ही। तुम्हार गोरिया हो ना? अरे, हम तो ऐश्वर्या राय। ए, आज ते गलती कइ दे, लेकिन आजू के बाद गलती जिन करे, हाँ? चलो, ठीक बा। हाँ, ठीक है। केहू के न मड़ई पे, न चूल्हा पे, न तावा पे, न कराही में हगे के ना बैठे। बाबू, ठीक है। का हुआ, भूत झारत है, न केहू के चूल्हा पे, न केहू के चूल्हा पे करते हैं। अरे ठीक है, बाय, बाय, बाय। अरे सारे पगलई जिन करा, हगई जिन जाए केहू के मड़ई पे। बाबू, अगर अबकी केहू के चूल्हा उल्हा में हगे ना, तो पक्का तू मार जाबा। हम ना मार जाब, ओ ससुर ने अति मार जाए, जानू। अरे, हम तोहार नाम लगा देब, कौन दिक्कत बा ना? चल, तोर बार बनिया। हे भैया, हे, हे, हे। का? कहाँ जात हा? जाते जंगले में हगई। जंगले में हगई जात हा? हाँ। और वो बाल्टी लइके? का करी, खाना खाए बैठे रहे, प्रेशर लगा, बाल्टी लेके भगा ही। तोरे हियाँ डब्बा बनाई रहन? अरे डब्बा जब तक हेरब तब तक पैंटे में हुई जाए। अच्छा एक बात बताओ, तोरे हियाँ वही बाल्टी में पनियो पियत हिन? हाँ। और ही हगबो करबा जाई? अब काव करी, अब जल्दी में ना मिले त काव करी, अब बाल्टी लेके भगा ही। अरे तू जंगल में फालतू जाता है, काव करे लेटरिन करे, तोही ने साफ सुथरा जगह बतावत ही, खियाओ, चलो वहीं बताई देब ना, आराम से बैठ लेबा, एकदम चिक्कन जगह बा। बकवास जिन कर, हमें जाए दे। अरे सही बतावत ही भैया, तू जंगल में जाबा, कांटा खूंटी धंस जाए, मान ला कोनो चीज तोहे दिक्कत हो जाए, हुआं कोनो दिक्कत ना, एकदम सफा चट्ट बाटे। अरे जौन करे के होई जल्दी करा, हमरे पास टाइम ना, बहुत तेल लगा बा। चलबा तब तो हमरे साथे। अम्मा, हे अम्मा, आवा बहरे। हाँ। चलो जल्दी। उनकर बेटवा नदीगाड़ू मड़ही प हगे रहन त कहेन कि जो ना छोटी मोटी बात है, जाए त कौनो बात नाई ना। अब उनका पता चले ना कि बड़ी बात का होत है। आवा अम्मा, जल्दी आवा। चलो, अब आवा, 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 आवा जल्दी, आवा। ई हगा। ई केकर घर है? घरे में हम हगब? अरे तू ठेल के फालतू बहस बकवास जिन करा, समझा? तोका हगे से मतलब है, तू ही हगा बैठ के। अब वहाँ जेकर घर होए, आग मारे लगी तब? पूरे जिम्मेदारी हमार है, जौन होए हमरे ऊपर होए, हमही होए, ठीक है? तू खाली जितना तोहे काम दिया गवा ना, उतना करा बस। ठीक, जा बहरे लखत रहा। हाँ, हम सब ही बहरे तार इंतजार करते हैं। हाँ, जा। बढ़िया से जगह पाए ही, चलता ही बढ़िया से हगब। बड़ा सुकून मिलत बा। यही रोज हगे के मिलत त मजा आ जात है। अरे आराम से दहिजरू के नाती, इतना तेज पादत बा, गन्हात बा हियां तकले। लागत है नहीं, उतर से तुम गरान मजे खाई ले रन कुल बटोरे बा। का बिट्टी? का हमरे मोहरक लगे बैठ करता हो तू? अरे बिट्टी, हमरे हियां ना नून चुका रहन, नाई रहन, उहे अरे मांगे देखे तोर घर केहू रहन ना, तुम कह रहे इंतजार कइले आई। तसला उसला लाई हो? हाँ? तसला उसला? तसला नाई ना। हाँ, तो का इनका लिए चली, हाथ हम नून ले, तू ना जा, हमरे खी नून नाई ना। नदीगाड़े हगे बाटे आई हमरे घर में। रुका, पे बाबू के बतावत है। ए खिचिक, ए खिचिक। ई का होत रे? फोटो लेत ही। ए, फोटो का होए? एका फोटो खींच के ना भेजब मंडी में। मंडी में का करे भेजबे? मंडी वाले अइहैं ट्रक लेके ना, पूरा सब्जी उठाए ले जइहैं। ए, ससुर की नाती, दुइ पेड़ बा, एमे खाए भरे के ना होए, तू बेचे जुगाड़ पहिले लगा ली है। जानबा ये न बाबू, जानता, ई जापानी टमाटर है, ई दुइ पेड़ ना पूरा एक ट्रक फरे। अबे सारे, एक्को फरा ना, केवल गोबजई बाटे। हाँ, तो गोबजा रहे दे ना। गोबजा रहे दे। ये खींची। हम तो के ढकेलत ही रे? अरे बाबू, जौन मड़ई पे हग के रहे ना, उ मेहररुआ एक मनई ले आए के अपने चूल्हा में हगाई देहे बाटे। का बात करत ही? अरे सही में। हे, चल ओकरे घरे। जात बाबू। अरे ससुर के नाती, अपने घरे में आए के हगवाई दीन बाटे, तू कहता जाए दी, चल ओकरे घरे, बताओ तो हम। चला। आऊ। चला। अब बोलावा जिन, बोलावा जिन, अगर बोलौबा निकले ना जानते हैं, आवाज सुन ले। पीटिया, पीटिया। ठीक है। अरे, आवत ही, तोड़ देबा का हमार कौन है रे घरवा? मर जा भाई, कौन है? अच्छा बतावा, बड़की सती सावित्री बनी हू, लाज शरम धोए पी लीन बाटू, ले जाए के हमरे रसोइये में हगवा दिहू है। अच्छा, अबहीं बोला था बड़की सती सावित्री बनी हऊ, और तू का बना रहा? कौशल्या के बाप बना रहा, नदिग्याड़ू। तोहार बेटवा गवा हमरे मड़हा प हग के आई, तब का कहत रहे, छोटी मोटी बात है, जाए द्या। हे, हे, पहले बरो बत्ती सुन ला, तू मड़हा प हगाए हो, तू का घर चूल्हा में हगाए दो। मड़हा प हगाव छोटी मोटी बात है, हाँ। मड़हा तो चिरोई चिरोन हगाए देते। चला तू हमरे मड़हा प हगाए दे। सही के हाँ, घरों में हगाव छोटी मोटी बात है, जाए दे। का? वो चूल्हा पे ता, गैसिये पे ता ना बिट्टी। गैसिये पे? हाँ। का हमार बेटा तोरे ताव प हगे रहा? ए, सुन ले बुढ़ऊ कान खोल के, समझ्या? अगर तू सब एक दाईं गलती करबा, त हम सब हजार दाईं गलती करब। मतलब हजार दाईं हगोबू? हाँ, बिल्कुल हगवाउब। देखा सारे। अगर ये हजार दाईं हगवइया ना, तो हम 2000 दाईं हगवाउब। हाँ, त हम 50 दाईं हगवाउब। हम 100 दाईं हगवाउब। हे, हे, सुने, चुप मारे रहा। 10 और 50 छोड़ा, आगे आगे गलती करबा त पीछे पीछे हमसे करबई। ए देखा, हे बूढ़ा, हमसे झगड़ा नाहीं करे बेटी, दुनू जनी चला जा, चुप मार के साफ कर बस। अच्छा, तू झगड़ा करी नाहीं है, कहीं हम तोहका नाच के देखाई बिन खड़ी है। हाँ, तू नचनिया ए, चुप, बाबू रुक जा तू। जानता हूँ लड़ाई झगड़ा के कुछ मिले ना, ठीक बा? अगर मार झगड़ा करबू, पुलिस कत्ल करबू, अपने पैसे खर्चा होए, हम तोरे मड़ई प हगे और तू सब जौन है हमरे चूल्हा में हगवावत गया। बराबर हो गया ना? अब 10 रुपये तोहका दे, 10 रुपये इनका दे, दुनू जनी चला ओका साफ कर दे। हाँ। चला, चला। हे, चला। देखत है ना, चप्पलवा पहिले उतार के बीसन चप्पल मारब तोरा मुँह, जौन हुआ चौथे चौथ हमरे मड़ई धरे बाटे, तू सब आया साफ करे बरे, जौन हम सब जाए तहाँ साफ करे। तो हम मड़ई प हगवा है तू, हाँ? कि हम चूल्हा में हगवा चाही, जहाँ खाना बनत है? हाँ, तेना हगई चाही, हमरा तो नीचे खाना बनत है, ऊपर जौन जाए खा गए है। अब भाई खाना साना बनात रहे, चुई जाता। अगर तू चप्पल से मारबू ना, तो हम बाबू के अपने खड़ाउं से मारब। हे रे, ज्यादा जिन बोला, हम बता अरे, अरे, जाए दे तू, ओकर चड्ढी वैसे ही संभरत में देखत हूँ पकड़े हैं। अरे, चड्ढिया डोरिया बांध हिले, बांध हिले, काऊ चाहत है तू? बाबू जानते हैं, फालतू बात जिन कर, चला घरे। चल। हाँ, हाँ, जाई, जाई घरे। देख ले भाई। जा रे करियो सारे देख ले, जौन देखे कोई। माई देखो कैसे अरे लड़त रहे नदिग्याड़ू अरे रे। जाए दे तू, आवा। ए रे, दूरे रह ना, चापा बान्हर हो जाबा, ठीक बा? चला राजू मारा तो। हाँ, हे। ए, सुन जा बात। पहले राव अपन चड्ढी संभारा। जानते हैं? हाँ। तोहका सबके एक जने दुआरे हगे के बगैर उनके दुआरे हगत जाबा ना, हाँ। 50-50 रुपये नई नई नोट देब। का मजाक करता है? मजाक नहीं, सही सही कहत ही। चला। हाँ, बस। चला, चला, चला। अब अच्छा, बैठे, बैठे, हगत जा। सब बढ़िया से हगत जा ना। हाँ। अब भाई चलब घरे तो उसे 50-50 रुपये देब। ठीक बा। हाँ, हाँ। बड़ा सुकून मिलत बा। चल जाए घरे अब। रुका रहा भाई। एक काम कर, जानता है? हाँ। मोहरो मार, मोहरो पिछड़ के। पूरा एकदम छचकार दे। हाँ, हाँ। जवन है हमरे चूल्हा में हगाए बाटिन। आ सराउ तुहिन हगे रहे हमरे चूल्हा में। अब चला जानते हैं? चल जाए अब? हाँ, होई बा। चल, चल। ना निकली, मारू करा। ससुर गैस निकाल रहे हैं। निकल के चला। चल, भाग, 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 चला। अरे, ये हमरे मोहरिया केतना मजे खा के चला गवा बा। अरे, मोरी माई पूरा लाइन से समथर से एतना ही ना दरवाजो फक के छिचकार देहे बाटेन। माई, ए माई, कहाँ गऊ? आवा रसिकताऊ? अम्मा, छी, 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 का जानी काऊ, काऊ खाए, खाए आगे रहन भगवती के, थू। अरे मोरी माई रे, ई कुल का हवा रे? कहाँ रहे ता देख नहीं पाए? हम अंदरवा घरे में लेटी रहे, मोबाइल देखत रहे हैं। मोबाइल में तो आग लाग बाटे, तोहरे काने ना सुनान, ओनन हग के चला गए। अरे लीड लगा रहे, लीड लगा रहे। वही करामात है दहिजरा के नाती के ना, कहत रहा हजार बार हगबाई। आ, देखा फिर जेन बुढ़ू मार गन्हातई बाटई। ए मारा चिक चीखा कौन हगई आई? हाँ, चलो फिर ओनन घरे ता। जानता हूँ अम्मा, ई पगलई नदिग्याड़ा कुल करामात आटई जानू। वही कहत रहा न कि तू सब एक गलती करबू तो हम 2000 गलती गलती करब। हाँ, उ तो हम जनता ही है, ओकरे सिवा और के आए? इतना ही नहीं है, देखा तो हूँ। अरे राम रे राम, पूरा घरा सत्यानाश कइ दिया दहिजरा नाती, एकर नाश होय, निर्वंश होय। चलो ओकरे घरे। के करे? चलो ओकरे घरे तो। हाँ, अब अब्बा। देखा, देखा माई, बुढ़ौना नदीगाड़ा, हैजागाड़ा, नासपीटा कुकुरा, कैसे चैन के नींद लेता, हमार सबके नींद छीन के अपने चैन के नींद लेता, हाँ? का हुआ है, ओका बता, ज्यादा काँव काँव ना करा। सुन रे बुढ़ौना, तोर जौन बेटवा पगला बा ना, चार लड़किया बोलाए के हमरे मुहारा प हगे बाटे, पूरा दरवाजे रोजे हर जगह छिचकार दे, पूरा हमार घर सुअर बाड़ा बनाई दिहे बा। ए, का बात करत हो? हमार बेटवा जाके तोरे मुहारे प हगे बाटे? हाँ, हाँ, हगे बा, और ज्यादा खुश जिन हो ना, देखा था ना, इहे लतवा दाग ने तोरे नटई में साफ कर दे। ए, ज्यादा ना समझी, औकात से बढ़ के मत बोल। ए, का कुकुरिया का चुप रहा है। ए, का? मत बोल, लच्छा मार। ए, चुप रह, चुप रह। हमार बेटवा जिंदगी में आज पहले बार बढ़िया काम करे बाटे, जौन तोरे मुहारा प जाके हग के आए बाटे। बहुत बढ़िया काम करे बाटे। सुन ले, हाँ, तोहार बेटवा खाली लड़किया चार ठी बोला के हगवाए बा ना, और हम पूरा नात, रिश्तेदार, गाँव, कुल बोलवा के तोरे घरे में ना एक कैते से ऐसे पूरा छितरवाई देबै। देखित कैसे छितरवा देबू, हैं? का देखबा? देखित है। देखा, बुढ़ाई दाईं ना, ढेर के कूदा जिन, जवानी ना अपन काबू में रखा, ई तोरे ना तित्थी बांस पे काम आए। ए। तू अपन जवानी काबू में रखा ना। तो चुप रहो, तो। ए, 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 झगड़ा ना करे, बता देत ही है। तू ही तो झगड़ा करे हैं। झगड़ा करे नहीं, ओरहन देवै आई अपने बेटवा के समझाइल नहीं इतने। हमार पतोह तोहरे बेटवा से कम नाहीं बाटे। अब पहिले तू ही ताऊ है लइके ओरहन दे। के पहिले हगे रहा? पहिले तोहरे बेटवा हगे रहा ना। अरे तो जाके मड़ई प हगवा तू, क्यों ले जाके घर में हगवा दियो, रसोई में जहाँ खाना बनत है। अच्छा, अब दुआरे हग के आए बा ना, देखा हम तोहरे मुड़वा प हगवा देत, अपने पतोहिए सबकी हगवाऊ। छी, छी। छी, का करत है? गंदी मेहरारू। अपनी दाई गंदी, अपने करत रासलीला, हमसे करित करेक्टर ढीला। अरे जा अपने घरे, हम झगड़ा ना कर पाउब तोसे, जा। जवन करे खोई कइ लिहू। जवन खाई कोई खाई लहू। देखा, ओका ना संस्कार बढ़िया सिखाई दा। कुकुरा के बियाह नाई भय, काल के कोनो कुकुरो सड़ही ना। ए, ए, हमरे भाई ते कैसे कुकुर कही? अरे, हे। से सिखाई भेजे बाटी कुकुरिया रे। कुकुर है। हाँ, कुकुरिया तो चुप रहो। तो छानी वानी चढ़ के हगत है। ए, देखा, ए, तोहरे पतोहिए के ना हमार बेटा ना पूछबे नहीं करे। ए, रड़वा भतार गाड़ी के। ए, रड़वा भतार गाड़ी के, चुप मार रहो। एकर बियाह शादी कहाँ करबा, जहाँ जाए ना, जलौते जाए, फूकत चली आए। अरे, तोहरे की न्यारे कुकुरिया। बियाह। चुप रे, चुप रे। अरे, मार दे। ए, देखा सितारा, अपने पतोह के लिए जे अपने घरे बताओ, लिए जे। अब का तोरे घरे आई है रखे बदे का? त कौन भरोसा? हाँ, बड़ा नीक बटवाई कि ये तू तोहार बेटवा। जब देखा तब कूदत चली आई हैं। कूदत चली आई। तो का देखा, अरे, आई थी, जो बात में तो का देख हमका सुकून मिले। हे, पहले सुन कर यही ताई। देखी थी झांकत रहती बाथरूम में। तई तो खुदे करिया झांवर बाटे, तोर चेहरा न देखा ले, न सुने ले, बस लाली लिपस्टिक लगा ले, पहले हमरा गाँव बेटानन के देखौबे। आवत जा देख, हम यहाँ अकेले रही थी, हियाँ दरे पूरा बगीचा में, आवत जा जोन मन चाहत। हाँ, पहले, पहले ए, ए, आपन मनसेधू भेज दिन बाटू बाहरे, हियाँ मजा मारत बाटू। अच्छा। हाँ, हमार मनसेधू बाहरे मजा मारता, हम हियाँ मजा मारता, तू केकरे साथे मजा मारता? तू कोनो बुढ़िया लगे मजा मारत होबा? तोहार बूढ़ा यही ना और क्यों न होई, हम देखे रहे। तई तो बुझिन बोले, चुरैलिया चटिनिया। ए, पता हो जाए दे। पढ़े लिखे के एको अक्षर ना। अरे जा रे, सर कहिए, जा करिए। अब भाई काखा काखा पूछ ले, कई अक्षर होते, कुछ ना बताई पाए। अब तो बहुत पढ़ के मटराइन हो जाऊ। हम तो पढ़े बाटी, मास्टराइन यही। अब हमसे जवन करम ना, पूरा गांव देश, पूरा ई अपन जिला जाने। जा, जा, जा। पूरे इलाका में तोहार नाम अगर ना गन्हवाई दे ना, तो जान ले हमरा उ नाम नाही। का करे हमार नाम गन्हवाबू, अपन नाम गन्हवावा। कन्नी कहाँ के ना मेहरारू हैं, जब देखा तब काँव काँव लड़त चली आई हैं। हाँ, त अपन भाइयों के उस कम नाई है, समझा? अरे, बहुत बढ़िया काम कइके आई बाटे, जवन का ओकरे मुहारा प हग के चला आई बाटे। अब लखा दे वहाँ, चल गोड़ मीज।